का बताई बहिनी, गोझिया आज इतना हमें नुकसान कइ देहे बा। अपने घरे बनाए रहन, ओहो गोझिया खाएन बहिनी खूब दबाई के। और ओकरे बाद में बहिनी बड़की जिज्जू घरे खाए लेहन, ओहू गए रहन होली मिले, अबीर गुलाल मिले, ओहू खूब दबाई के खाएन। जिभिया मनबे न भय, आगे जो गोझिया गुलगुला आइ जात है, तो देख के लागि जात है लालच, और जिउ मानत ना। और जान लिया रातिन से इतनी पीरा पेटे में, इतनी पीरा, उ दबाए के गैस बनी बाय कि हम काव बताई। केहू से कही तब्बो नाय बनत, अब्बे सुखे से कहबो करब अपने, तो हमका चार बात अलग से दइहैं। अब आज चूल्हो नाय बारे ही भाई, कुछ बने नाही। अब्बे हमार बुढ़ो आवत है छदिया, उहो हमका हल्ला करे। मना इहे कहत है बहिनी, केहू से बोली ना, ऐसे परी रही, केहू हमसे बोले ना घरे में आज। चलते ही ऐसे बहिनी, मुँह दबाए आपन पहुड़ जा, पेट पकड़े, काव करी। अब को गोली नाय मांगिन डर के मारा कि कौनो गोली वोली खाए ली, कौनो फलकसान अलकसान धरा होते। काव करी अब हम, कुछ समझ में ना आवत बा। चलते ही ऐसे पहुड़ी रहा, आज केहू से बोलब ना हम। हे अम्मा, हे आज उठबू ना, का भवा अम्मा? अरे अम्मा, बाबा खाना मांगत हैं, देबू ना? अरे भैया, का बताई, आज हमरे पेटे में बहुत पीरा बा, बहुत। आज हम कुछ बने वने ना पउबे। जौन काल के पूड़ी उड़ी बची बा, उहे सब मिले जुले खाए पी लिए जा। आज हम कुछ ना बनाए पउबे, हमरे हिम्मत ही ना, ना उठ के एक मुठा खिचड़ी उड़ाए दी। अरे अम्मा, का बताई, उहे सबेरे चाय पी लेहन, उहे बासी पूड़ी खाए लेहन, और कुछ हइये नाही ना। का कहबे करी, चला हम तो अपन गोझिया ओझिया खाए ले, बाबा हरे का खइहैं फिर? का बताई बच्चा, अब्बे जीव थोड़ा भले हुए, तंची पीरा उरा पटाए तो उठ के एक मुठा खिचड़ी डाऊ हिम्मत करब। और का बताई, उहे खिचड़ी खात जइहैं, और हमरे आज हिम्मत ही ना है ना कि हम चारों चीज दाल भात रोटी सब्जी बनाए के खवाई। अच्छा अम्मा ठीक है, हम जाई खेली आई अम्मा, बिट्टन देखत हा। जा जा जा, खेल आवा, पढ़बा लिखबा तो हइये ना, अब 4 रोज के छुट्टी भय है होली के, तो दह कच्चर तो करबे करबा, जा खेल आवा। हमरे मुड़वा डोली जा भैया, हमें वैसे तकलीफ ही बा, का बताई। जात ही जात अम्मा, हमें कह दी जाए के। अरे कहाँ गयू? उठबू ना, आज तहार भिनसार न होए, बतावा ले, दिन एकदम चढ़ि ग मूड़े पर ले। आज कुछु घरे में सुनाई नाय पड़ता है, एकदम सन्नाटा परा है, का होई गवा? अरे राम, अब का होई? ई तो आइ गए सुखऊ, अब हम का करी भगवान? अब इनसे कहबे कि हमरे पेटे में गैस बनी बा, दबाए के गोझिया खाए रहन, तब्बो हल्ला करी, का करबे करी? अरे हो, अबहीं तू पहुड़िन यहाँ आज, उठबू उठबू ना? ई का हुअत है आज बतावा? काल तो सारा दिन रैबाल मचाए रहू, घरे से लइके अस्पताले ले तू पहुँचू, चार गोड़ कई दिहू आपन, एक गोड़ घरे, एक गोड़ अस्पताले, हुआँ ले होली मिले गयू, और आज तू बेदम होई गयू, का होइगा? अरे का बताई कल्लू पप्पा, आज हमें बड़ी तकलीफ है, बहुत तकलीफ है। हमरे पेट में लागत है गैस बन गया है, का जानी हमें कुछ नुकसान कर दिए, ज्यादा खायो ना रहन। जब हमरे दर्द चालू बा, रातिन से हमरे दर्द मीठी मीठी बा, और सबेरवा ले इतना पिराए लाग पेटवा कि हमसे सही ना आएगा। हम पहुड़ी रह गए, हमार उठे के ना मन कही तनिको। यही के मारा कहत रहेन है कि जौन है गोझिया सोझिया थोरे खा, लेकिन कहा सुना मानत हू, खात के तो सुनबे ना करतू। कहत हू नाही हमका कुछु होए ना, कही थी ते लहुसी नुकसान करे, बचाए के खा, जो जानत हू ऑपरेशन भा बाय तोहार, हैं? दुइ दुइ के दहरा तहा ऑपरेशने से भई, और खाबू तो तोहरे गैस फैस बने, लेकिन के मानत है? उनका ललकक पाई जाबू, मोटकक पाई जाबू भौजी का, तो बस साथे अपन दबाए के चाँपे रहबू। काव करी हम, हमार तो है जियरक बड़ी गति। अब चली कहूँ दवाई पानी के इंतजाम करी, तू तो परी गयू खाए के। अब काव करी, अब तो खाए ले नहीं, कौनो गोली वोली पौते जाते चौराहा से ले उते काटू खाए वाली तो किंचा आराम हो जात। जानत ही अब गोली मंगबे करबू, अब तू तो खाए के परि गयू, तोहार काम खतम होइगा। अब तो टहल हमार बाढ़ी आई ना, अब हमार काम शुरू होइगा। अब जाई चौराहे पर ले दवाई लइके आई यही घामे में। अच्छा ठीक है, जात ही, काव करबे करी अब। हाँ, हाँ, जा ले आवा। वैसे अगर रहिया में भेटइहैं तो ललका पठे देहा, किंची पेटवा ओटवा में जाए जाए ली। ठीक है, जो भेटइहैं तो पठाई दियब, न भेटइहैं तो कहाँ से पठाऊ, बनहु घरे तो टहलिया है। काव करी, आज ललकऊ जिज्जी ना सुबेरे से देखानी, अब बड़की जिज्जी अस्पताले में परी हैं। कुछ समझ में ना आवत है, काव करी, काव करी भगवान, हमरे आगे पीछे केहू हइयो नाही ना आज। अरे दखिना, का होइगा बहिनी तुहका? अरे ललका जिज्जी, अरे जिज्जी, पेटवा बहुत पिरात है, बहुत पिरात है, मरुअर मरुअर दर्दिया एकदम हुअत बाय रतिया से। इहे मारे किंचा पेटवा सारी देतू, यही ना कल्लू बप्पा से कहेन कि जात हा, अगर ललका जिज्जी देखइहैं तो पठाई देहा। जा बहिनी दखिनहा, तुहू जैसी हा, तब तो दबाई के गोझिया चापी हू, जानत यहा तो है ऑपरेशन भा बाटे, जब्बो जौन है तो ते लहुसी खाए में बाज ना आयो तू, है नहीं तो जौन है। अब इहे आटे वही सुखे जात रहे, वह हमका ऐसे गोहराए के गए, कहे किंचा जौन है दखिनहा के तकलीफ यह, जाऊ देखि आऊ। हम कहन का होइ गवा, ही मारा जुरते भागेन। हम कहन देखी का होइ गवा राम, सुबेरवा सुबेरवा। अरे जीजी, कुछ ना, बस इहे पेटवा में पीरा रही और कुछ ना। बैठा ललका जीजी, बैठा, गा है दवाई लावे, बे आवत हइहैं। चला ठीक है बहिनी, दवइया गा है, दवइये से भले होबू और मीजे माजे का भले होबू। देखत हा भैया, ये भतार काटो हमसे कहती हैं हमार पेट मीज दिया। और जब लड़ाई झगड़ा हुआ तो केस कर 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 लड़त ही, और जब परी हैं खटिया पे तो केह मियर के फुसलावत हैं। अब्बे कौनो चीज मांगे आए जा, पट्टे नहीं कारत ही, जौने सामाने जाना तोहरे जरूरत बा ना, उ चीज देती ना। इतनी पसंद तपही मेहरारू हैं, और देखा अपने पिरात है तो कह मियर के मिठुआ के बोलत ही हैं। अरे भैया, दखिनहा बहुत मिट्ठू मियाँ है, बहुत। ये मेर के मेहरारू ऐसे ना गाँव में दो चार जनी तो मिलिन जात ही। बैठा हो ललका जीजी, बैठा। का हरिया खुसुर पुसुर करती है? कुछ ना हो दखिनहा बहिनी, वे भैया बहिनी से अपने पूछत रहन कि का तोरे सब गोझिया ओझिया खाया, नकसान नकसान त नाय करी, तोरे सबके का हाल यहाँ बतावत जाए कमेंटो में लिख के। हना लिया, उठ के बैठा, दवइया खाए लिया, जानियो। ले दवइया खाए लिया, डॉक्टर देहे बा, सब मा से एक गोली लइ लिहू। अरे भैया, सुखे कवन डॉक्टर इतनी गोली दे दिहिस हो, सब मा से एक गोली, तनिका गैसिन तो बनी रही ही। भला कवन हमका लागत डॉक्टरवा पढ़ा लिखा नाइन बा, एकदम निज झोले छाप। अरे भौजी, का बताई है, अपने चौराहवा पर के आए, उहे बंगलिया दिहिस ही। कहिस कि सब मा से एक गोली खवाए देवे, बस आधे घंटा में आराम चालू होइ जाई। अरे हमका खाए के ताई लाया है, नीक हुए के ताई कि और एकदम ऊपर से मार डारे के ताई लाया है कि एकदम में मार दवैया है? इहे आय, करा नीके का होई जात बेकार, दवाई लायक देते ही ऊपर से कहती हैं हमका मार डारे के ताई लाए है। काव कही राम, इहे हुअत है। मेहररुअन के अपने मनसेधुअन के ऊपर नाही विश्वास है, और केकरे ऊपर तू विश्वास करबू? जा भगवान, तोहरो भला हुए, दखिनहा बनी रहा, जुग जुग जिया माठा पिया। हाँ तो भाइयों बहनों, आज का वीडियो यहीं तक था। वीडियो पसंद आएगा तो वीडियो को लाइक, शेयर और चैनल पे नए हैं तो चैनल को सब्सक्राइब कर दीजिएगा। और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखने के लिए देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। मिलेंगे नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, टेक।